गई। का इतना चिल्लाती हो तुम? हमार चिल्लबो तुहें सुनाई पड़त बाटे? अपने बहिनिया के नाहीं देख पावत है? उन्हें एक दिन हजार दाईं कहे है कि हम जैसे जिम से आई वैसे हमें ब्लैक टी चाहिए हमरे हाथ में, तो काहे नहीं बोलाए पे सुनती? हाँ, तो लइका तैयार नहीं खड़ी रही है और बोलावा करो चार दाईं तो सुनिहैं नहीं। इतना जौन रौब हमरे बहिन के ऊपर देखावत हो ना, हमार बहिन तोहार कोनो नौकरानी नाहीं हुए। तुहें ब्लैक टी पिए के बाटे तो खुदे जाए बनाई के पी लियो। सूत के उठी नाहीं, तुरंते चली जइहैं जिम। ये घर के पतुआ हो, घर के जिम्मेदारी कुछ जनती नाहीं। हमार बहिन ना रहे तो घर में जूठ ना लागे, खाए के ना मिले, ना नाश्ता ना पानी। तनिको भर आपन जिम्मेदारी तू उठावत हियो, तनिको भर नहीं, बस अपने में, अपने फिटनेस में ही परेशान रहत हू, अपने खूबसूरती पे कितना तू गुमान करबू, कितना घमंड करबू, भगवाने जाने। काहे ना गुमान और घमंड करी? भगवान हमें ई धरतिया पे ना फुर्सत से बनाई के भेजे हैं। हमरे कितना खूबसूरत इस दुनिया में केउ बाटे का? हैं? तो काहे ना गुमान करी? अपने आप का हम नाई ध्यान देबे, नाई अपने फिटनेस के ध्यान देब, तो तू देबा? तहार बस चली ना तो हमें घर में नौकरानी बनाई देबो, नौकरानी। हाँ। हमें नौकरानी नाहीं बने के बाटे तहार, हमें अपने आप के ना और खूबसूरत करे के बाटे, और हमरे चेहरे पे ग्लो आवे के चाही, इतना हम मेहनत करे चाहित है। हाँ, जाना दूर से ही हमें सब देखे ना तो देखते रह जाए, हमार चेहरा एकदम ग्लो करे, चमके चमके से लाइट मारे। तू बच्चन महतारी होई गई हो, तुम्हें चेहरे पे ग्लो चाही, हाँ? ना बच्चन का ध्यान दियो, ना घर गृहस्थी का ध्यान दियो, ना खूबसूरती और बढ़ावे का बाटे। आज दिमाग मत खराब करो, बताए दीत है सुबेरे सुबेरे। हटो हमरे आगे से, अपने बहिन से कहो ब्लैक टी लाई के हमें दिए। ले आइन भौजी तहार ब्लैक टी। बहुत जल्दी ले आयु। तूसे कहे है ना कि जैसे जिम से आई वैसे हमें, हमरे हाथ में ब्लैक टी चाही। अरे भौजी, उ का है ना, भैया का भी जाए का टाइम होत बा, तो उनके लिए नाश्ता बनावत रहन, ई नाते नहीं सुनन। टंगू मंगू का टिफिन तैयार करत रहन। काम ना गिनाओ हमें, काम गिनावत बाटी। हे ला ब्लैक टी हम पी। लियो भौजी, लियो पियो। ब्लैक टी तो हमार पी के होई गए। नहाए के बाद जौन हमार नाश्ता करी थे, वो नाश्ता तैयार है ना? हाँ भौजी, आपके नाश्ते में फल फ्रूट सलाद ही रहत है ना, तो कुल काट के रख दिए है, आप नहाए का आओ, हम दीत है। ठीक, हम नहाए का आइत है। भैया बैठो आप, हम नाश्ता लगाए दीत है आपका। ए बहिनिया, अकेले तो कितना परेशान होइ जाले। हमरे दोनों लड़कन का टिफिन हुए, नहवाई हुए, धवाई हुए, स्कूले भेजे हुए, फिर आना पठाई स्कूले से, हमार टिफिन तैयार कर, हमें नाश्ता पानी टाइम से दे, और ऊपर से अपने भौजाई के ताना बोली चार बात सुनो, हमें अच्छा ना लागत है बहिनिया। अरे भैया, ऐसे काहे बोलत? हमार परिवार, हमार भाई भतीजा, हमार भौजाई हुए, हम नहीं करब तो क्या करी? हैं? हमार महतारी जैसे भौजाई हैं, अगर चार बात दुई ठो कुछ बोल देती तो का भय, बोल दियो। अम्मा अगर होती तो गलती करतन तो नहीं बोलती, डटती, तो ऐसे भौजी हैं बोल देती, डांट देती हमें। अरे बहिनिया, बहुत से भौजाई देखन, लेकिन ऐसन भौजाई नहीं देखन, जौन अपनही में मस्त रहे, अपनही में, परिवार से कोनो मतलबे नहीं रहत है, कोनो मतलबे। कहूँ जाती तब कुछ ना कुछ लइका आवत ही, कुछ ना कुछ एका काजनी के दियत रहत है। सार सामान देख लियो, जिम से आए बाटे तबो ओकर हाथ में थैलिया बाटे और कुछ ब्रांडेड चीज बाटे वहाँ। हाँ, ई तो बात बाय भैया, कहूँ भी भौजी जाती खाली हाथ अउती नाई। पता नहीं इतना पैसा कौड़ी कहाँ से पावत ही, इतना महंगा महंगा कुल सर सामान खरीद खरीद ले ले आवत ही। ये खरीद के दियत है इन्हें कि अपना खरीदत ही, भगवान जाने। ए बहिनिया, केहू ना केहू तो एका गिफ्ट करत है। हम कहाँ से इतना, हमार कमाई धमाई है ना है, जौने हिसाब से ही रहत ही, जौने हिसाब से ही पहिनत ओढ़त ही, जौने हिसाब से ही करत धरत बाटी, कुल चीज एकर ब्रांडे रहत है, ब्रांडे वाला ही चीज रहत है, कोनो लोकल सामान नाहीं रहत है, हमार औकात नाहीं है, एका केहू गिफ्ट दियत है। अरे भैया, टेंशन ना लियो, अब का करबो तब? हे बहिन, अम्मा के जौन वादा किहे रहन, अब उ सोचत है समय आइ ग बाटे वादा पूरा करे का। कैसन वादा भैया? हे बहिन, तहार शादी ब्याह है का, अच्छा घर दुआर पर हेर के तहार शादी ब्याह कइ देतन, तो हमरो जीव निश्चिंत होइ जात। ए बहिन, पूछे के ई कुल तो तहरे भौजाई के चाही, लेकिन तहार भौजाई वह लायक नाई है, तो हम पूछत हई। बहिन हो, तो ब्याह शादी करे लायक होइ गए हो, तहार ब्याह शादी देखे चाहित है। अगर तुहें केहू पसंद बाटे तो बताई दो, अगर ना पसंद हुए तो हम अपने पसंद के देखी कहूँ। नाही भैया, हमें केहू नहीं पसंद बाटे, हम आपके पसंद से ही शादी करबे। ठीक है बहिन, तो हम अच्छा से अच्छा घर दुआर बर कुल हेरब अपने बहिन के लिए। हाँ, तार शादी ब्याह के भेज देब ना, तो के जाने तार भौजइयो सुधर जाए, सिर पे ओकरे जिम्मेदारी आई जाए, घर गृहस्थी संभारे लागे। ठीक है भैया, जैसन आपका अच्छा लागे। चलो भैया, तब हम नाश्ता पानी लगाए दी, नहीं काम में जाए के लिए देर होई आपका। हाँ बहिन, लगाई दे, वो कंटेनियो के लगाई दे, नहीं बस चिल्लाई। ठीक है भैया। हाँ बहिनी दीदी लोग, बहिन के अपने शादी ब्याह कराए देतन, तो किया जाने हमार मेहरारू सुधर जात। बस अपने आप के ध्यान दियत ही, अपने आप के अलावा और केहू के नहीं बिलगात ओका। ना ओका बाल बच्चे बिलगाए, ना मर्द बिलगाए, ना घर, ना दुआर, ना घर गृहस्थी, कुछ भी नहीं। फैशनवे में चूर रहती, फैशनवे में। अपने खूबसूरती का जौन इतना घमंड करत बाटी ना, एक बार बहिनिया के शादी होई के चली जाए घरे, तो जब सारा जिम्मेदारी सिर पे पड़ी ना, तब पूरा खूबसूरती आपन भुलाई दिहे कि कितना हम खूबसूरत हई। हमार बहिनी। अरे हमारे भैया, अरे हमारे बीरनू। अरे काहे इतना रोवत है बहिन भाई? कौन कहीं भी देश जात बाटी तहार बहिन? ई नजदीकवे त अपने बहिन के बियाह करत बाटे, 6-7 किलोमीटर दूरी पे। अरे मलकिन, 6-7 किलोमीटर दूरी पे भले हमार बहिनिया जाती, लेकिन विदा होई के जात बाटी, विदा। ससुरारी से बार बार कूद कूद थोड़ी ना हमरे लगे हमार बहिन आई। एक बार शादी बियाह होइ जाता लड़की का ना, तो ससुराली से जल्दी केउ आवत नाई। जल्दी जल्दी अइहैं नंदरानी, वहाँ हमरे सब बोलवावा जाई। कहा नंदोई जी, भेजबो ना नंदरानी का हमरे? हाँ, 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 भौजी, काहे नहीं भेजब? जरूर भेजब। जल्दी जब आप लोग बोलेबो तब हम भेज दिया भाई। का बताई भैया हम, मेहररुआ से हमरे सुंदर तो मेहररुआ के हमरे भौजैया बाटी, भौजैया। देखते में लगते नाई बाटी कि दुई बच्चे का महतारी ही। इतनी खूबसूरत, इतनी मॉडल कि का बताई, एकदम से दिला में बस ग बाटी हमरे, वो दिला में बस अखिया में ऐसे जैसे लागत बा ना कि उहे नजर आवत ही चारों तरफ। हुआ देखत बाटे कितने स्टाइलिश में साड़ी वाड़ी पहने बाटी, कितनी खूबसूरत लागत ही। काश पहले हमें मिली होती तो यही से हम बियाह करते। ए बहिनी, सुनेन है बड़ा बड़ मनई घरे बियाह करत बाटिन अपने बहिन के ये सुख है। हाँ बहिनी, सुनेन त हमहू है कि लड़का बड़ा कमासुदार बाटे, सरकारी नौकरी उकरी मालूम करत है, बहुत पैसा वैसा कमात है, बड़ मनई घरे बियाह होत बाटे मोटका बहिनी का है। हाँ, जैसे बहिनी यहाँ पे चुरत रही, लागत बा ससुरारी में सुखे भोगिहैं। अब भगवान भोगइबो करे वन्हैं, बड़ा तकलीफ नैहरे में झेले हैं ये भौजाई के प्रति। हाँ, सही कहत बाटू, भगवान सुखी रखे मोटका बहिनी का। हाँ, महतारी बाप छोड़ के चला गई, भाई असरहा जौन जान मान रखे रही, शादी बियाह अच्छे से कई दे दीन अच्छे घरे, नहीं तो भौजैया के बस में होती ना तो बेचारी के जिंदगी बर्बादे रहा। सही कहत बाटे, कुल थोड़ी ना भगवान छीन लेथिन, बा महतारी छीन लीन तो भयवा तो लायकदार रहबे किहा, जौन देखता कितने बढ़िया घरे बियाह करत बा। हम तो अपने सरहज के ऊपर ना फ्लैट होई गए, फ्लैट, फिदा होई गए, एकदम से फिदा। हाँ, कितनी सुंदर लागत ही, जैसे चांद के टुकड़ा। ए जीजा, हमरे बहिन के खूब अच्छे से ख्याल रख्यो, जाने अनजाने में कोनो गलती होइ जाई तो ज्यादा ना डांटे वाटे, समझ के लेके चलियो जीजा। कौनो तकलीफ ना हो पावे हमरे बहिन के जीजा हो। अरे कौनो दुख तकलीफ ना होई, हम हई ना, हम अच्छे से ख्याल रखब। हाँ तो उहे जीजा ख्याल रखियो हमरे दीदी का। हे जीजा, तब बैठो करवा में, दीदी को अपने बैठाई। ई सरवा अउ तो हमें भगावे में लपटियाना बाटे। हमार तो मने नाई कहत बा कि यहाँ से हम चला जाई। हाँ, ये जेरा कहत बा, उन्हें नजरिया समनवा बैठा ली, आ एक दूसरे का देखी। हाँ, नहीं तो। ए बुआ, हमें छोड़ के ना जा बुआ। ए बुआ। अरे माल बुआ। ए बुआ। हे बेटा लोग, रो ना, तोहरे बुआ का हम बराबर लेके आए मिलावे खातिर दूसरिया तीसरिया। भैया, ख्याल रखे आपन, टेंशन ना लिहो कुछ। हाँ बहिनिया, हम आपन ख्याल रखब, तू आपन ख्याल रखियो और ससुरारी में अच्छे से रहियो। ठीक है भैया। का बताई भैया, हम उन्हें भुलाई नाई पावत हई। रतिया भर चेहरवा उनकर गनगन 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 हमरे दिलो दिमाग में नाचत रहा, नाचत। अब यह जुनिया इहे जियरा कहत बाटे कि कहाँ पाई उन्हें हम देख ली, देख। हाँ, हमरे दिलो दिमाग में एकदम से छाई गई छाए हमरे ई मलकिन के भौजाई। हमार मलकिन हमरे भावत ना हई, जतना उनके भौजाई हमरे मन के भाई गई। दुलहिन, पुड़िया त एकदम मुलायम मुलायम बनाए बाटू कि हम खाई लेई, नाई त हम पूड़ी उड़ी खाए नाई पउतन। बिटिया हमार बनावत ही जैसे लकड़ी, हाँ, एकदम कड़ा कड़ा, आ तू बनाए बाटू जैसे मुलायम मुलायम रुई। आ सब्जिया बहुत बढ़िया बना बाटे, मशरूम और मटर पनीर कुल फेल किए दिहे बा, फेल। आलू टमाटर के बनाए है, लेकिन बहुत गजब बनाए है दुलहिन हौ। अपने पहले रसोई से हमें एकदम से खुश कई दिहु दुलहिन, तू खुश। Thank you सासू अम्मा। हाँ भौजी, तू डाइट के भी पूरा खान पियन के बारे में अच्छे से जानत हो। देखो कैसन हमें पूरा दिहे बाटू एकदम सजाई के। अरे देवर बबुआ, हमें कुल मालूम है डाइट में का खाए बा, का नाई खाए के बाटे। ओ भौजी हमार जिम जात ही ना, तो वे कुछ खाती नाई, इहे कुल खात पियत ही, तो हमें सब मालूम है, नाते हम कुल दिहन आपका है। आपो तो डाइट करत हो ना, जिम उम जात हो। नंदरानी में बताइन है कि भैया तो लाभ ना नाई खातिन कुछ भी। अच्छा, तो ई है उनका खूबसूरती का राज, हैं? बताओ, जिम जात ही, डाइट प्लान करत ही, हैं? तला भुना नाई खात ही, तो वह नहीं निखार मरिहैं, तो का हम मारब कि वो मोटको जौन आए बाटी हमार दुलहिन वह मरिहैं? कुछ भी हुआ भाई, सुंदर तो हइये हैं, गजब हैं, एकदम से ब्यूटीफुल हैं। ए बनवारी बेटवा, ते नाई बोलत है कुछ, कैसन लाग दुलहिन के हाथे अपने खाना, हैं? कैसन बनाए बा दुलहिनिया? भैया देखत है, पता नहीं कौने ख्याल में कब से खोवा हैं। का हो भैया, भाभी तो यहीं हैं, केकरे ख्याल में खोवा हो? अरे केकरे ख्याल में खोइबे, कहूँ तो नाई खोवा है, सुनत है, सबका सुनत है। हाँ, बढ़िया खाना बनाहिन अम्मा, खाना दुलहिन बढ़िया बनाहिन। का बताई इनके सबके कि कौने ख्याल में खोवा है। ए दुलहिन, अपने भैया या भौजी जी से बात बात किहू, हैं? फोन कइके अपन हाल चाल लइ लिहू, बोल बतुआई लिहू, ठीक है? मलकिन अगर ज्यादा याद आवत हुए तो चलो मिलवाए भेटाए लाई। नाई जी, मिले भेटाए नाई जाए का है। यही नजदीक में बा, तेकरे मतलब ई थोड़ी ना कि जब मन करे तब चली जाओ। कम से कम नाई ढेर तो 2-3 महीना, 4 महीना बाद जाओ ना तो अच्छा रही। अबहिने चली जाब तो गाँव गढ़ी मनई का सोचिहैं सभै। नहीं दुलहिन, सही कहत बाटू, अबहिन कल्हिये विदा होइके आयो है, और आज पहुँच जाबू तो ये सब कही देखो नजदीक में बाटे तो अब ऐसे आना जाना चालू रही लागत है। फोन सोन कइके अपन बोल बतुआई लो, कौनो रोक छेक नाई बाटे दुलहिन हो। हाँ, अब आहो जाओ, कौनो रोक छेक नाई बाटे। हाँ, जैसे कहत बाटू 2-4 महीना, 3 महीना बाद जाई, वैसे जाओ आओ, अपन रहो दुइ एक दिन, कौनो आपत्ति नाई बाटे। लेकिन ई थोड़ी ना बा कि नजदीक में बा तो बार बार जाइके वहीं पहुँचा रहो। चत्तरी का सोचन के जाने मिले भेटाव बहाना लिया के लेके जातन तो भौजी से मिल भेटाई लेतन, थोड़ा बोल बतुआई लेतन, देखू लेतन, लेकिन मोटकिए नाई जात बाटी। दुलहिन, अब हर केहू को कुछ चाही नाई, ले आओ अपना परस के, यही सबके साथ में खाई लिया। हाँ, ए बिटिया, ले आओ भौजी के अपने खाना, अपना ले आओ परस के। ठीक है अम्मा। इतना अच्छा हमें परिवार मिला है, सास हमार कितनी अच्छी है, देवर हमार कितना अच्छा है, नंद भी हमार छोट हमरे आगे पीछे जब से आई तब से लागी है, उनहू अच्छी, और हमार हस्बैंड तो अच्छा है ये ही। बताओ कितना ख्याल रखत हिन हमरे ये। हाँ, सोचत हिन कि हमार मलकिन अपने नैहरे वाले मनइन के मोहात होइहैं, तो ले जाई मिलवा लाई आज के आज। अच्छा मलकिन हो, वैसे तोहार भौजी कौने जिम में जात ही? काहे जी, आपो लगइबो जिम? अरे हमें कहाँ फुर्सत है जाए के लिए जिम उम, बस ऐसे ही पूछत हई। दूर नाई है, बस घर से ही थोड़ा पास में ही है। अब कौने जिम में जाती नाम तो नाई मालूम है, बस इतना मालूम है दूर नाई है, घर के पास में ही है। अच्छा अच्छा ठीक है, चलो अब तो मालूम होई ग बाटे कि जिम सिम जात हिन। अब पता लगावे के पड़ी कि कौने जिम जात हिन, ओकरे बाद बिहान सुबेरे पहुँचब। जैसे जिम से निकलिहैं वैसे उनसे मिलब, अब बोलब बतुआब, ऐसा आइब जाइब ना, उनसे रोज मिलब भेटाब, फिर एक दिन पटाए लेब ना पटाए, और पटाए के ही रहब, अपन गर्लफ्रेंड बनाए के रहब उन्हें। नहीं कि उनके शौक भी बहुत बड़ा बड़ा बाटे, ब्रांडेड ब्रांडेड चीज पहनत ओढ़त ही और यूज करत ही, तो ऐसन ऐसन चीज ले जाब ना कि इम्प्रेस हो जइहैं हमसे।